अरे दादा रे, ये तो दहिजरा पुतवे इतने जोर जोर डिजवा गमकाए हैं, गणपति मनावत हैं। यह देखो, यहू अलंगिया से हमरे कनवा में गूंजत है बजिया। अरे हम्मे चिन्हत हो कि नाहीं सब है, का चिन्हबो? अरे मोटकी जिजिया के गौवा का होई। नजर टोना इतने जोर मार दी था कि मनई ऐंठ जा, बच के रहो। एक चीज का हमरे बहुत है रिस लागत है भैया लोग, बहिनी लोग, तोहरो लोग से कह दी था। अरे दहिजरा पुतवे कुल दरुइया पी पी आवत हैं और अबीर उड़ावत, गणपति का लइका गणेश जी का पूजा मनावत हैं। और मेर मुँहा झझकत है, गन्हात है, वन्हा उतारत है, बैठावत है। अब बताओ जौन जौन करम करत है कि गणेशो जी का बेकार लागे। और एक चीज और ध्यान से सुनो, जे केहू गणेश जी का बैठाए होए, मूर्ति पूजा करत होए, भाई गंदा गंदा भोजपुरी गाना ना बजाओ। गंदा गंदा भोजपुरी गाना बजइबो तो गणेश जी खुदे वहाँ से चला जइहें उठ के। देखो भाई, भक्ति गाना बढ़िया बढ़िया बहुत है, उहो कुल लगायो। गंदा गंदा गाना लगा के 12 बजे भर नाचे ना, हर गाँव में इहै हाल है। सोचत होबो बैठा है, पूजा करी था, मूर्ति हम वास करे हैं, कुछ ना वास करे हैं, छोड़ के चला जात है जहाँ जाए खाए। ऐसने घरे टिकता ना, यही मारे भैया सुतारे रहो। जोहली गणपति मनावत हो अपने घर मा, दारू शराब कतई न केहू पिए दिहो, काहे से कि दारू शराब ई कुल मदिरा पान राकस करत रहे, राक्षस। और देवी देवता लोग अमृत पान करत रहे, सुनन तो यह आवत है। अब कहबे तो कहबो कि बुढ़िया तो और पकाई दी, आगे कहानी नहीं देखा देती। बाऊ बदियम पियो पायो, चाहे जौन करो, लेकिन जोहली गणपति यहाँ घर में है, तोहली न पियो पाओ, काहे से कि तेकरे घरे टिकी हूँ, केहे नहीं चला जइहैं। ई कुल राक्षसहा चीज हुए, दारू के पियत रहा, राक्षस मदिरा पान करत रहे। एकरे घरे लक्ष्मी नाई वास करती, धीरे धीरे नाराज हो जाई। दहिजरा पुतवे, पिए तो पिए, चलो कोनो बात ना है, अपने बाप का पिया था कि हमार, लेकिन पी पी जब उतारी ना कल्हिया तो अँखिया उज्जर होइगा हमार। हमें कहन दादा रे, काव कहत हुइहैं गणेश जी, नकिया मा कपड़ा उपड़ा हुरे रहा हुइहैं बेचारू, का कहा। हमरे तो बड़े जोर टोना कलकलान बा, कौने ओर जाई मारे। सोची था चली जाई भाई मोटकी जिजिया यहाँ, ओकरे यहाँ सुंदर सुंदर मेहरारू ढेर ही। हाँ, कलकलान बा तब अब कौनो ना कौनो चीज, चाहे पेड़े पल्लो मार दी, जरी जुरी जाए, चाहे मनई मार दी, ऐठा रात भर। जय हो, जय हो गणेश जी की जय हो। बहुत अच्छा संदेश देहन, केहू नीक लागी, केहू बेकार, लेकिन का करी। ए जीजी, का का बनी वनी? हमें बता दे जौन बने खोक के, जौन हम अपने हर शौके रखा धइली। चारों चीज बनी और का, दाल, भात, रोटी, तरकारी। और सांझे के जून खाली रोटी तरकारी। हमरे लोग के घर मा चारों चीज सबेरे के टाइम और संझा के टाइम उहे रोटी तरकारी। और दादा, तनिक बाहीदार ब्लाउज व्लाउज पहिनो हो। भले तू पूना शहर से नौकरी पर से मर्द के साथे आयो, वकील तो आपन देश भेष भूषा नाई भुलाए के चाही। पकड़ कट्टी सट्टी, जान पर था शहर वहर मा इनका नैहर है, ऐसन भौकाल। वही हमरे गाँव के बगले तहार नैहर है। तो ऐसे का, तू ही गाँव में सरियू, हम गए कुछ दिन नौकरी पर रहन मर्द के साथे हुआ। अरे दखिनहिया, तब औरो बात का बतंगड़ बनावा ले। जब वो इहे मेर कुल सियाए ही तब पहिने दे, तहूँ पहिन, तोर मना का है। जब अम्मा पहिने देत ही तब तोर का मूड़ पिरात है? काहे जीजी, तो हम दुलहिन बनि का आएन, हमरे मूड़े पर से अचरा तो नाई गिरे देत रही बूढ़ा, और इन्हें कट्टी पहिनवा घुमवावत ही, और हुआँ बलुक हमहू छोट देवरानी लागा। दादा दखिनहिया, तोर तो बात बढ़ावे का आदत है। कथी जीजी, सही बात है, बात बढ़ावे कन के पुरान आदत है, अभियो नाई छूटा। हम दुलहिन बन के आ रहन दादा, ये इतना बात का बतंगड़ बनावे, और हुआँ पूना मर्द हमार कमात धमात रहा, हमें लेकर चला गए, हुआँ से लौट के आए नौकरी पर से, अभी ये बदली नाई। आ पहिनती नाई दादा, ये जो होती कौतन हमारे कौन बोल, अद्दा जद्दा कहि दे तो बड़ा बेकार लागे। जाओ हो, हे पूना वाली, जाओ दाल चाउर रोटी तरकारी तू बना डारो। और देखियो दादा, गोबर अस ना बनाए, तनी चोख चटकार कइ दिहो तरकरिया। हाँ, बनाई देली वैसन मुँह में ना पड़े। देखत हूँ जिज्जी, जब हमरे मरद पान पुकार सुपर खात हैं, तो वो तीत वैसा नहीं सह पौता, तो तनी भर ओनहु खैलवा कइ के बनइबे कि खाली सबका देख, मर्द के अपने ना देखी। खैनी वैनी जे खात है, ते तीत ना खाए पावत। लागत है तो तूहू खात होबू, तब तीतवा करस डरात हो। ए जिज्जी बाबू, इन्हें डोला ले जाओ, ना बा बाज ही जाई हमार। अच्छा चल दखिनहिया, चल, चल त डोल चल हमरे साथे, चल त खेते को हम जात रहन। हम तो ये हरदम चाहित है जीजी, खाना बनाओ तो हमरे बगले के खड़ा ना हुआ, हमार दिमाग बट जात है। तो बनाओ, अब हमहू ना तोहरे बगले ठाड़ हुआ। चल रे दखिनहिया, कम्मा ना ही पूनो वाली नीक करा लेते बनावा ले। नाय कहूँ, सुखे नाय बनाए तो ही लायक ही हुआ। चल हाली लपक चल। पहिनी था कट्टी सट्टी तो देख के जर मरत ही। अच्छा ई, एमा कौन बुराई है? खाली बहिया तो नाय लाग है, पूरा देहिया तो तोपा रहत है। लेकिन रहे दे, तोहरे लोग से कुछ कहे ही नाय है, तोहरे लोग उन्हीं लोग के फेवर में रहबो, काहे से देखत चला हो सुरुस ना। देखी केहू आवत तो नाय है। हाँ, यह बढ़िया जगह बा, यहीं टीक दी सेनुरबा। ये, हाँ, पाँच दाई खम्भम टीक दिहन इनके। अब लाओ बाऊ सेनुरा चोरवाई ली, नाय कोनो देख लिहा। अब तो घरा इनका हम बान्हिन दिहान। अब तो छोड़ के नाय जाई इनके लोग का घर। अब इनके पतवाहन का मुँह पेटौ चली कौनो न कौनो। तू ठीक है तो एक ठुक लाग रही, घबराए ना। यहू माइक बड़ा घमंड होइ गया कि हमरे घर का पतोह कुछ सुंदर सुंदर ही। अरे, ई काकी केकरे घरे रहत हो? अरे दादा, हम तो तुम्हें चीन्ही था, पूना वाली हो ना? हाँ, वही। जात रहन अपने सास को बुलावे खाना खाए का। अरे दादा, हमहू तोहरे ससुइया से मिले आए रहन, मिलते ना ही हेरी था तब से। न जानी कहाँ हेरान ही। केकरे घर का हो, चीन्ही नाई है। अरे तू का चिन्हबू जब परदेस मा मर्द के साथे रहत रह्यो। तोहरे ललका दखिनहा बड़की जिज्जी उज्जी हम अच्छे चीन्हत ही। हम का बोला गोरुआहे का बड़की चाची होई। पता ना, हम गोरुआहे को नाई जानी। अच्छा बैठो ना, बैठो, कहूँ देखी था अगर हमरे बूढ़ा मिल गई तो खाना वाना खवाए दीवन है, ओकरे बाद कह दी एक जनी तुम्हें वहीं पिछवा अगोरत ही। अरे नाही रहे दियो, अब अभी खाए वाए नाही तो उनके लगे ना बैठो, अब दूसरे घर ही आई बाय। भागली हमार काम बन गया, अब इहे पाए गई, तनी ऐठो हरिबे ना, यही को ऊपर अब टोनवा मार दिहन कस के। अब पौवम तो सेनुरस टीक के बजड़ाइन दिहे है, वो चाटे भरे पइहे घरा भर बान्हन ना घर मिले बढ़िया। ये भाई, ई बुढ़िया का भगल फर्रा से। अच्छा जाए दियो, हम तो भुलाए गएन कान केकर नाव लिहे रही कि कान केकर चाची होई। अरे बाप रे, ई तो मुड़वा हमार फाटे लाग हो, जैसे पौआ पकड़न लकड़िया खंभवा। अरे दादा, अब कौनो ओर ना जा बूढ़ा खेरे। अरे बाप रे, बहुत जोर जोर मुड़वा फाटे लागा। अरे बाप रे बाप, पेटवा पिरात है। अरे बाप रे बाप, मुड़वा फाटत है। अरे दादा रे। अरे बाप, देहिया सोझ नाहीं होत है, जान परत है जैसा लकवा मार दिहिस। या जीजी, ई कवन नाच करे ही हो? या जीजी, नखड़ही नंबर 1। का जानी दादा, अबहीं जब से डोला पर से उतरी, पहली बार इनका नौटंकी मेर के देखी था। पूछो का है? अरे हे पूना वाली, हे, हे। अरे का पूरा देहिया ऐंठत बैठत हो, का होइगा तुहाँ? हाँ दादा, आखिर तुम बताओ का होइगा, जौन मेर का ऐंठत बैठत हो, देखे डर लागत है। खन कहत हूँ मुड़वा पिरात है, खन कहत हूँ पेटवा। अरे हमार जीजी, बहुत जोर जोर पेटवा मरवारत है। एक ठो मेहरारू आए रही, वह जहाँ अपने लकड़िया के खंभवा पौआ गाड़ा है, वहीं हमसे भेटानी और हम जात रहन खाना वाना बना के अम्मा खेरे कि आवा खाए लें, तो मेहरारुआ मिलल और कान केकर चाची होई कहिस, हमरे दिमागवा से उतर गया, वही ठैया वही नौआ भुलाए गए रहन। जैसे वह लकड़िया पौआ पकड़न तैसे पेटवा पिराए लाग, मुड़वा पिराए लाग। नहीं, पेटवा नहीं, पहले मुड़वा पिरान। तब जब मुड़वा पिरान भागन वहाँ से, तब तक घर में घुसरे का सोचन, घुसर नाहीं पान घर में कि यहीं लोटे पोटे लागन। पेटवा शुरू होइगा जोर जोर से मड़वरे, जान परत है जैसे टनाई दिहिस। अरे दादा, तुहसे हम पहले में कहे रहन कि हमरे गाँव में मिली बड़ी टनहिन बा। और कहूँ देखे पाले ना परेउ, देखो तो राह बदल दिहो, तू कहाँ वहाँ फाटि परेउ भी, तुहें आए कई रोज भा दादा पूना से, जौन छटके लागू हर वहर। अरे हमार जीजी, हम कुल जानित है, रोके रहू तू, लेकिन हम ना जानत रहन, हम अपने ही घर के आलंग तो गए रहन, पुरनके घर गए रहन, वहीं तब हमसे भेटाई गए बुढ़िया, कहिस हम तोहरे सास लगे आई, तो हम कहन हम खुदे हेरी था अम्मा कहाँ ही, बस इतने में भाग गए। हम कहन बैठो खनवा, अम्मा अगर मिल जइहें तो खवाई का, ओकरे बाद तोहरे लगा पठाई दिया, तो कहती नहीं नहीं रहे दे, अभी तोहार बूढ़ा खाए वाए नहीं, अब दूसरे घर ही अइबा। हमार जीजी तब से हमार पेटवा टवाड़ुआ रहत है, ऐसा जान परत है केतना उल्टी होई। अरे का होई गे रे पतोहिया का? ई कौन में लेटी बैठी बा, गिर पर चोटाए गे का? नाही अम्मा, गिरल उरल नाही दादा, कहत ही हमार पेटवा मड़वरत है, मुड़वा पिरात है, वही पुरनके घर ठैया तुहें हेरत चली गई, और वहीं से कहत ही जैसे जान परत है कि केउ टोना वोना मार दिहिस। अरे दादा, होई सकत है कहूँ नग्घन सग्घन पाए हुए, हमरे गाँव नजरही टोनहिन बहुत ही। सुतार मनई के अगर देख लिया तो निहरते रह जात ही बुजरिन। कट्टी सट्टी पहिनत बा, शहर से आही त का कुल निहारे ली। अरे अम्मा, हमें नहीं एक मरतबा ना कहू मरतबा दादा रोके रहन, कहे नी कि अभी तू बहरे से आए हो, तू नाहीं जनती हो, गाँव में कुल नजरही टोनहिन ही, कहूँ निकरो तो ऐसा हाहारी हाहारी ताकई ली सनकी मनकी मारी मारी। अंत मा ये नाई मानी, कोनो सल्लहिया न टोनाई दिही। अरे का रे पतोहिया, ढेर दिक्कत मा हे रे। अम्मा हो, जब तब पटाए जात है, जब तब शुरू हो जात है। ए, जैसा लड़का के पीर आवत है। तनी तू चुप रहो तो, दखिनहा तोहरे बोले के तमीज नाई है। या मोरी मैया, जैसे जान पर कोनो बियाजा कह दिहन। देखती हो जीजी, इतना कहन तो ललका जीजी देखो, वो तो और चिटका लागई। अच्छा, पहले जौन मुड़े पर है, ओका देखो, तब बाद में दोनों जनी लड़े निपटेउ। ए अम्मा, हम तो कही था ना कि ले जाओ ना वही झरवा लाओ गोरुआ है बड़की चाची से तो, वो झारत वारत ही। पतोहिया, जाई था ना, जा वठंग बैठ, अब हम झरा के लेके आए थे, जनी झारे लिए है गाँव में। अम्मा तनिक जल्दी करो, कहा थी बेचारी कि कबो पिरात है, कबो नाई पिरात है। लेकिन जब पिराए लागत है तो जान परत है परनवा निकल जाए, थोड़े देर के लिए छोड़ देत है, बस थोड़े देर के लिए वो मेर हुमसा था कि ऐठक बैठा लागी था। हाँ, हाँ, दादा, देखे ना हमरे लोग तुहाँ ऐठत बैठत। अब घबराओ ना, जनी झारे वारे नहीं, अब अम्मा झरा के लावत ही। ए अम्मा, तो तनिक जल्दी करो। भागो तन्हन हटाओ, कह दाई कही था कुल मेरी करिया डोरा गोड़े में बांधे रहा करो। करिया वरिया डोरा अगर बांधे रहो तो जे केहू नजराव जावे उल्टे उल्टी उठे उनके ऊपर। लागे ना पावे नजर टोना, लेकिन अपने मन का ही सारा आस की तो ही मारे। पानी ना आई पैबू केहू जनी। ए ललकी दखिनहिया, आओ ले चल ना रे, ले चली, चल वहीं कहूँ बैठाए दिया जाए। अरे बाप, शुरू होइ गए। कोचे लाग पेटवा, ले चलो दादा, ले चलो कहूँ बैठा दो, हवा बयारी में तनी भर हवैयो लागे। पकड़ लियो हो ललका जीजी, और चली हमें एक गिलास ठंडा ठंडा फ्रिजिया में से पानी ला दे दी, पी लें, गर्मी आई गई बेचारो। आओ चलो। ए, खाओ खाओ, थोड़े खाओ, खा लेना, दहिया टूट जाई। अरे अम्मा, हम तो सजो कहन दादा, ओकरे बाद भिनहो लइका आन नाय खाई, दुपहरियो के दई जाथा नाय खात ही, कहा थी पेटवा मड़ुआरा था, कैसे खाई ली? हाँ, बेचारी नरक कर दिस, मने 24 घंटा से ऊपर हो गया, अनाज नाय मुँह में डारिस। तब और का, अगर खाना साना खाती, तो जाना जात नखड़ा हुआ खाना तो नाय खाती बेचारी। अरे नखड़ा सखड़ा क्या बनाई, रोज खाओ पियो, देह बना रहत है, फुर्त रहत है, पेट भरा रहत है। अब बिना खाए वाला नखड़ा कई के अपन जान जोखिम में थोरो ना डारी। का बताई, न जनी कवन मार दिहिस। हुआँ रखिया लइके गयन गोरुआ के बड़की चाची नाय रही, कहूँ डोली गए रही। अच्छा, तू अम्मा एक दाईं फिन से देखती हूँ ना, एक दाईं और चली जाओ मेहनत कई के। चली जाओ अम्मा, बहुत जोर जोर मड़ुआरा था रहे रही। 15 मिनट बंद रहा था, 15 मिनट मा ऊ मेर पिरा था कि ऐंठे गोइठा लागी था पूरा। जिज्जी उज्जी से चाहे पूछो। अरे दादा, का जिज्जी से पूछे को हो, जिज्जी मने एकदम लड़का के पीर बेचारी। फिर तू बोलियो? अरे तो जिज्जी उहे मेरवा रहा था तो कहब नाई। अच्छा चुपाई मारे ठाड़ी रहो। हाँ चलो हो चली अम्मा, तोहरे साथ में झराए लाई हमहूँ। चलो चली। आओ चल, चली चल। जा वहीं घरिया के अलंगिया रखिया उठा लाओ। और तनी भर एकरे हाथ में छुआए दे तो लइके चला जाए। जाई था अम्मा, जाई था, लाई था। ए निरहू क माई, अरे तोही खेरत रहन, तनिक नोन देती दुइ डरा। अरे दादा, ई का होइगा तोहरे पूना वाली पतोहिया क हो? काहे निहुरी बा? लागत है कुछ पिरात है का? तब और का, कौनो टोना मार दिहिस टोनहिन। अरे बाप, एनही हुआ, एनही हुआ, यह बुढ़िया रही वही दिना। हे अम्मा, एनही रही, एनही तुहे पूछत रही, तोहरे बूढ़ा से भेंटाया है। यह देखो, देखियो अम्मा, अरे एनही टोनहा रही पूना वाली क, अपने मार दिही टोनवा। बाप रे बाप, हे तोरे मन में कहि देउ रे, देखो नजर टोना ना लगायो, बड़ी टोनहिन बा दादा, आजो लागत है कलकलान है, ना ये बा दूसरे कौनो पतोह के हमरे मारी बैठी है, तोहरे मन में कहि देउ, देखो नजर टोना ना लगायो। अरे अम्मा ना, हम देखते कहि दिया करी था मन में, घबराओ ना, हम कहि चुकी है। अब अम्मा हमहूँ। टोनहिन नहीं आओ, यहाँ तक चली आई नोना ना, हमार घर नाहीं छोड़त ही। अरे दादा, तहार पतोहिया तो ऐसन कहत ही, एनही रही, एनही रही, जान पर जैसा हमही मार दिहे, मने हम नजर टोना मारी था, और सबका झारे वाली मनई झारी था। अरे तो कौन मेर झारत ही? एकर मतलब तू ही मारे रही हो। दुई मरतबा हमरे बूढ़ा गई, एक दाईं अकेल गई, एक दाईं दखिनहिया के लइके गई, तू भेंटात है ना हो, घरे छोड़ दिए थी। एकर मतलब तू झारत डरात ही कि झार देब तो जान लियो, जही मारी तही कैसे झारी। मारे वारे ना, लेकिन झारे जानी था। झारे क हमार गारंटी रहत है कि मारे क हो? हे बूढ़ा, ऐसना का हमरे नैहरे एक जनी ही टोनवा मारत ही और खुदे झरतो ही। तब और का, झारे वाली मारे वालिन का तादाद ज्यादा है। अब यही लगारे राखी लइका आई हमरे पतोहे के तू टोना झारो। अरे मने ऐसे सेतिया मोतिया झार दी था, 551 रुपया ली था, तब कहूँ के नजर टोना झारी था गाँव घड़ी मनइन का। लइ लो तू 551 रुपया लइ लो, लेकिन झार के ठीक करो भाई। 15 मिनट तक करियर पीर आवत है, 15 मिनट तक बंद होइ जात है। हम बाबू आज ना झार पाइब, जल्दी भाई। देखो नोनवा दियो, नाहीं दूसर दुआर देखी। तो हमरे नोन हइयो नाहीं है, हमरे पाकिट के नोन चलत है जानो कि नाहीं? हाँ, पाकिट के लिए खो तो दुई चिम्मच लइ लियो। अब भागो दादा, मने दुई चिम्मच नोन कहाँ जनाई, हम जात है खरीद लिया। अम्मा, हमें लागत है एनही रही, बहाना मार के भागी, सोची झारे के ना पड़े। तब और का, जेकरे नोन नेपसा और घटा रही ते लइके जाई कि भागी। मारी बुजरो नहीं के हमरे पतोहे के टोना मारी के दुई रोज से वो अनाज नाय मुँह मा डारे बाय। हम तो कही था अम्मा, आओ चली ना, चली खुटया पार, वहीं चलो झरा आई। झरावे के परबे करी, पूरी रात रोई से बेचारी। अब और का दादा, भला अंगवा थी, हम होई तो जोर जोर चिल्लाइत। या पतोहिया, पतोहिया, आओ चल, चल बचवा, चल खूंटी पार तो झराए लाई। आज दुई रोज होइगा खाना नाय खान, तनिको जांगर नाय लागत है। अरे वाह, और जब कहूँ रह रह पिराए लागत है, तब तो जान परत है परान निकर जाई। अम्मा हो, हम जिए के उम्मीद छोड़ी था अब। अरे पतोहिया, हम का करी, हम फोनवा लगाई था, शास्त्री जी फोन में ना उठावत है, ना चली तब झराए दी। अरे वो नाव गाँव कुल बताए दिए जे मारे है टोनवा। अम्मा हो, टराई करा करो तो, एक दाईं लगाए के चुपाई ना मारो, जतना लगाए पाओ वतना टराई करो। हाँ दादा, वैसे बेचारो के जान निकरत है, दुई रोज होइगा अंजा सही नाहीं मुँह में डारी। तब और का, कान केकरे बल पर जियत ही। या मोटकी पतोहिया भाग तो, भाग चली जाई झिकई किहाँ, और देखिए ना हुए दूसर कौनो नंबर मांग के लाई, ई नंबरवा नाय लागत है तो दूसर किहाँ लाग जाए। दुई नंबर है का शास्त्री जी के? अरे तीन चार नंबर चलावत है, कई ठू तो स्विचिया छाप कइ दिया ना, मनइये कचवाए रहत है ना झरवा फुकवा वाले। जाई देखी के जाने दूसर नंबर दिए तो लाग जाए, वहीं लगवाए लेब उन्हीं लोग से। तब जाओ अम्मा, जाओ जल्दी करो। ए, ये तो बहुत बढ़िया दाव है। इनके तो पिछवारे का लंग अंगनम केउ रहत है नाहीं है। ए, पान दाई यही खटियो पे टीक दिहन सेनुरा। अब गठा, अब बुजरो जे सोइहैं, वनहुक पेट ऐसा ऐठी घबराए ना। मुँहो पेटो कुल चली अब की जे पर सूता। निरहुआ के माई बड़ा घमंड होइ गा है। जान परत है इनके पतोह के संसार मा नाई पाए है। वही दिन आए नोन आने तौन हमें सुनाई दिहीं, कहत ही हमरे पतोहिया टोनवा नाई झारत ही, जान जान गायब होइ जात ही, हेराए जात ही। काहे झारी तोहरे पतोह के टोना? मारब और झारब नाई। ए हे बूढ़ा, तनी हहरिया मुहा करो तो। हाय रे बपही, तुही हमरे पूना वाली देवरनिया का धमारा करे हुआ पता लाग। अरे हे देखो दादा, कस खटिया टीके ही लाल लाल। ओहो बूढ़ा, आज पकड़ गई रंगे हाथ। अरे काव पकड़ गयन हो, हम तो अपनी सेनुर लइके जात रहन हुआँ, गणपति बैठा है चढ़ावे बजावे। रात भर दहिजरे दारू पी के डीजे डांस करत है तो नाई रतियम जाई तो सोचन दिनम चली जाई। अरे ई का हो रे दखिनहिया? हाँ दादा, ई का हंसिया नूर वनूरे लइके जात ही? केन दखिनहिया लगे आ रही हैं कौनो कामे? अरे अम्मा, अरे हमारे जीजी लोग कौनो कामे नाई दादा, ये खटियावा टीकी है, जानियो? अरे मोरी मैया, खटियावा टीकी है? अरे दादा, अरे काव पावत हो गोरुआ है चाची? अरे मने हमार घरा उछिन्न कइ देबू तू हो, अभी एक पतोह जान से मार डारे हियो। अरे अम्मा, अब तो दादा थाह लाग गई, कदर थना हुए हमारे घर पकड़े ही। अरे हम तो रंगे हाथ देखन है टीकत टाका, तो काव कहत ही निरहू माई बड़ा घमंड है, पतोहन पर बड़ी उतान ही, दुनिया संसार में नहीं एक ठो पतोह पाही, ऐसे कुल अम्मा उकली बुकली तार नेउतत रही। अरे मने हम कही था, हम जात रहन गणपति बैठावा है गौवा में, दहिजरक नाती कुल मिला दरुइया पी के रतिया भोजपुरी पर गंदा गंदा गाना लगा नाचत हैं गणपति का, खूब बढ़िया बढ़िया भोजपुरी गन्हाउर गन्हाउर गाना सुनावत हैं, दरुइया कुल पिए रहत हैं, गन्हात है गणपति लगा। यही मारे हम रतियम ना जाके दिनम जाई थे सेनुरा चढ़ावे। तो जैसे तहार सोच इतना नीक है कि यहाँ तक दिमाग लगाए ले गयू कि रतिया का दरुइया पी के भोजपुरी का गन्हाउर गन्हाउर गाना लगा के नाचत हैं, गणपति का देखावत हैं, गणपति बड़ा खुश नाय होइहैं, दुखी होइहैं। तो एकर चिंतवा तुहाँ है, और ई जौन कर्मवा करत हियो, एका नाय गणपति देखत हैं? अरे दादा, मारी हमार घर उछिन्न करे ही। हमार तो मन कहत है नजर टोना मारे के जुर्म में इन्हें जेल में डराई दे। अब हत्तरे बउरहिया का आज तक ऐसन भा है कि गाँव में को नजर टोना मारत हो, तेका जेल में बंद करवाए दियो, केउ करवाए पा है? तोहरे लोग हमें देखे जरा तू हमार भक्ति शक्ति, हम जात हई दादा, हे यहाँ राही जाब चढ़ाई। आओ देख लो अपने आँखी, देखो कस रंगे ही। अरे मोरे मैया, सही हो पटिया रंगे बाय। अब ये रंगे हाथ पकड़ गई। तब और का दादा, अब हम तो यह कही था, हमार शास्त्री जी के लगे चलो, चलो चाहे उनका फोन लागे या ना लागे, चलो अपना ही चला जाए। हाँ, चलक परबे करी, के मारिस के नाय मारिस, तो बहाना मारत यहाँ रंगे हाथ पकड़ गई तब्बो, अब तो जुरतिन बताई दी हैं, केकर गुण होए। चलो अम्मा, तो दियरा ना करो। तब और का दादा? अब तहार नजरिया परता एकदम हरियर होइगा हमार जियरा। हाँ, तो तुहा हम अपने नजरिया में नजरिया मिला के ठीक कइ दिहन। बाबा, मने ई बताओ कि जौन दर दवैया दिहे हो, खर खदौआ ऐसे ठिकाए जइहें भभूतिया भभूतिया से? हाँ, हाँ, बिल्कुल ठिकाए जइहें, अगर विश्वास करिहें हमरे ऊपर तब ठिकइहें। लई जाओ थैलम जौन दिहे है, वका संझा सवेरे पेटे में पोत्यो। वही में चार ठो लेवांग है, अपने बेड के चारों कोने डुअरम बांध के, हाँ, और पौवम बांधे रहो। अच्छा बाबा, थाह नाय लाग के रहा। बस तोहरे लोग का खास पड़ोसिन कौनो हुए, सेनुरे से पौवा टीक गई तोहरे घर। ओकरे बाद दोबारा चानस पाए कार ही खटिया टीक है, तब पकड़ गए। अरे बाबा, रउआ रउआ हमरे हथवा गोड़वा खड़ा होइगा, कैसे जानी गयो? मने हम बाम की पूजे है त्रिकालदर्शी हो, मने हम नाई जानब। इतना नाई, बहुत अच्छा एक काम कइ दिहे हई। टोनवा हम वही बुढ़िया के ऊपरा उल्टे उल्ट दिहे बाटी। अब आज जैसे ओकरे मिर्गी आवे ऐसन लोटी, बहु पिराई। बाबा हो, जौन मेर के टोनवा हमरे मारे रही ना, 15 मिनट पीरी आवे, 15 मिनट बंद रहे, उहे मेरवा उल्ट्यो। अरे अब का उहे मेरवा उल्टब, जौन मेरवा तुहे मारे रही उहे मेरवा उल्ट दिहन, जौन तुहे मारी उहे उल्टन उल्ट दिहन, और का। 15 मिनट आराम करिहा, 15 मिनट तड़फिहा। बहुत बहुत धन्यवाद बाबा, तहार कुछ लिया हुआ जाई दान दक्षिणा? नाही, नाही, हम बहुत जल्दी है गणपति बैठा है, जाए का अपन मंत्रोच्चार करे। ठीक है, पूजा बैठक है हम, और जाओ, अब ठीक होइ गई है, हम उल्ट दिया है, उनका अब उल्टी गिनती शुरू होइ गई हुई, अब तोहरे लोग जाओ घरे, हम दान दक्षिणा ना लीत। बहुत बहुत धन्यवाद बाबा तुहाँ। जाओ, जाओ, जैसे जैसे बताए, खाओ पियो, बुढ़िया लोटत हुई। बुझारो पकड़ गई, तब नाई मानी, अब तो मनी है। जय हो गणपति महाराज। अरे दादा रे, अरे बपई हो, अरे ये तनी रहुआ कमाई, ये तो ललकी दखिनहिया मोटकी पतोहिया, अरे अन्हरिया बुजरी न उल्टवाए दिही टोनवा का दादा। सियम वैसे पिरात है, 15 मिनट का पीरा, 15 मिनट बन। मरी गए रे मोरी माई, ऐसे जे कमारी थे तेहू तड़फत होई। अरे बपई, आज जो ठिकाए पाएन कैसो तो अब केहू का नाई टोना नजर मारब।